अमवो ना लौकत सर। सोचे बुढ़वा गिरत लोक ले, लेकिन बुढ़वा तो यहाँ अरे! आ के हमार आम तोड़। अच्छा, ई बताओ। आय? तै बुढ़ाई गए, लेकिन तोरे चोरी छूटत नाहीं ना, चोरी छिनार तोरे छूटत अरे नाहीं पतोहू, नाहीं समझत हऊ। हम ना ई सोचत रहे, तोरे मौसी के फोन आइ रहा वहीं के, ओकरे बाद हम सोचे आम तोड़ के ले चली, और न खट्टा खट्टा ज्यादा पसंद रहा तो चटनी वटनी ने हम बनवाए के उहे खियाई तो नहीं जानू। हमरे मौसी के तोहरे वाले काहे फोन आए? हमरे ना ऐसा का, हमरे लगे मोबाइल नाहीं ना। अरे उ जैसे गलती से का है, वही ना लग रहा, ओकरे बाद उहे कहे लागिन, तई खटाई तोड़ के बनाई दे तनी, ओकर चटनी बनाई दे, ओकरे बाद आम खाबै हम, जाने? खटाई बनाई दे, ओकर चटनी बनाई दे, हमरे मिला है ना, हमरे अमवा मिला है। अरे तोहार मौसी रहे तो तोहरे अमवा तोड़ लेत ना। तो हमार मौसी है तो हम ना बनाई दे, तू ही रह गया बनाई भी दे। ऐसे पतोह छोड़ा, ई कहत रहे ना, आज बड़ी टाप लागत हौ तू। तोहार का लार टपकता? उ ना जैसे का हौ ना, जे जौने लायक रहत ओकर वही हिसाब से तारीफ कई जात ना। तबे तोहार लात, मतलब झपड़े लायक रहत, तबे तोहार झपड़े तारीफ है ना। वैसे ही ना, ई इतना बढ़िया बढ़िया हाथ से ना, हाँ, कोई बात ना हवे, थोड़ा बहुत चलत है। चलत है। उ तो प्यार। चलो, प्यार, प्यार होता, प्यार होता, प्यार होता, प्यार होता ना। अच्छा, इस तरह तू प्यार करत हो, तो कौनो बात नहीं, हम इस तरह धक प्यार कर लेते हैं ना। कस, कस, आय, कैसे? हमेशा प्यार करी था। वैसे ही कहत रहे पतोहू ना, का करे झगड़ा करत हू? तू हमार काम चलावा, हम तोहार काम चलाई, कवन दिक्कत हो? आराम से एकदम, समझत हो कि नाहीं? अरे मैंने कौनो जरूरी नहीं तोहसे काम चलवावे के। अरे जनते हो, तू हमरी किहाँ आवत हू उधार सामान मांगे, हम तोहरी किहाँ कौनो सामान मांग लेवा करब, दे देवा करा। तोहरे मते हम भिखारी ना है, तोहरे किहाँ जाब मांगे। हमें ना चाहे कौनो सामान तोहार, ना लेब ना देब, बात खत्म। और हाँ बुढ़वा, सुन ले, अगर आम तोड़त देख ले, दुनू आँख ऐसे पकड़ा और ऐसे निकाल ले, समझे रहा। ई कहत रहे ना, अगर दुइ ठे आमे तोहार तोड़ लेत हई, त कम थोड़ी न होइ जाए। कैसे न कम होइ जाए? का दुइ पेड़ों में फिर जाके लगा देबा, का कम न होइ जाए? जहाँ इतना बड़ा पेड़ हो गई, तो वहाँ, मतलब, इतना बड़ा पेड़ है, दुइ ठे आमे तोड़ लेबै, त घट थोड़ी न जाए। एक काम करा, तहारी दांत एक मुक्का मार के टूट जाए। इतना दांते में दुइ दांत तोड़ दे तो घाट थोड़ी जाए। और आम तू तोड़ लिया। अरे, ना। उ ना बात करत है, जैसे अब दांत और आम तो झरबे करेगी। गोड़वा, गोड़वा के ऊपर आ? हाँ? ए, साफ सुथरा एक बात बताई, जान तू, जब से तू बियाह कई के आई हो ना, तोहसे हमें ना प्यार होइ गया हो जानू। खाली हम कहीं ना हमसे? हाँ। तोहसे प्यार हो गया? हाँ, हाँ, हाँ। एकदम ना। आवा, आवा, मौसा पहले प्यार करे, आवा पर करवाए दे प्यार। प्यार हो गया हमसे, बुढ़ऊ ने छिन रहा हो, हमसे प्यार करे आई हैं। वनिया कहाँ गल लाला कक्का? ऊ कुछ नाहीं, वैसे तय कहाँ जात है? हम जाथिला ना, हमरे खेतवा में जो है रोज कुल लिलगाय घुस घुस के हमार खेतिया पूरा नाश कइया वालन। जाथिला वो खेत छेके। अच्छा, अच्छा, अच्छे से छेक ना, नहीं तो का कह जात ना, नीचे नीचे से कुल गठोलनिया छोड़ लई है जाने। कुल छोड़ा, तू उधर से आवत है, तोहार पतोहिया वही देखे ना, पता न कौन एक मिला रहा, वही संगे जंगली में रहली न, वही पता न का करत रहली न। जंगल ओरी गई है? हाँ। करीम मौसी के लिलगा ले जाए, एकर मतलब हम तन्नी शहर का आए, मतलब जंगल ओरी गई ना? तो हम कहे तब तो तू आज खोजन ना निकलला और ओन देखे कब्बा कोई रहली, जल्दी जा, नहीं काम खत्म हो जाई। तो उनकर एकदम कान कान लाल कई देबै, झपड़े झपड़े से मार के ना उनकर। हाँ, तब जल्दी जा, नहीं यही बतियावे में ना काम खत्म हो जाई। अरे बाप रे। अरे भगवती काटू, तू का बोलत है, हमें चूतिया बनावत है, खाली आवत है, मजा मार के चला जात है। चला तोहे हम बाद में बताई, अबहीं कुछ न बोलब। कौनो देखत त ना है, बैठ जाई यहीं रच का। जब पहले बताओ, का बोलत है भगवती काटा, तै का बोलत है ना, आवत है, हमार लिपस्टिक पाउडर कुल चाट के चला जात है। एक एक लिपस्टिक का बोलत है 400-400, 500-500 के, एक आध हजार के आवत है। कम से कम हमरे लिपस्टिकिया के दमवा तो दे देवा कर, खाली अपन काम निकाल के चल देबे बस। पैसवा के देई लिपस्टिकिया खरीदे बिदा? अब ते हमसे मिले ही जी ना आए, या तो हमें पैसा दे तब, हमें पैसा ने गूगल पे मार दे। हाँ, हम तोके चोरी से नंबर देब, हमार बुढ़वा न जानी। ऊ कुल के चक्कर में ना रहत, ओकरे गूगल उगल चलावे बुढ़वा हमरे ना आवत। हाँ, ऊ कहिए ऐसे, ऊ पागल हौ, खाली छिनरैपन रखावत है बस। कौन हो रे? हमार बुढ़वा आई गए। हम तो साला सोचे कि तै जंगला में होबी, लेकिन हम जानत रहे तै कहाँ होबी। पूरा जिला के जगह तो हमें पता है। पहिले हम गए नारे में, ओकरे बाद गए भुसौला में, ओकरे बाद गए जंगले में, ओकरे बाद गजहरी में, ओकरे बाद गोड़हुरे के नीचे, ओकरे बाद तख्ता के नीचे, ओकरे बाद आमे के तरे, ओकरे बाद जंगले में, ओकरे बाद सरसई गजहरी के नीचे, लेकिन हम जानत रहे तै कहाँ होबी। आय, जब इतने जगह ना पाए तब ये हम आए हैं। और का बतावत है कि बुढ़वा पागल है। काटू रे, हमें नत्ती काड़ू पूरा इंडिया भर हेरत है भगवती काटू। अरे हे, का बतियावत है? और फोनवा चालू हो का रे? नहीं, कुछ ना। का कही है तई? अरे बाप रे बाप, लिपस्टिक एकर खतम होइ जाता, ओकरे बाद पाउडर खतम होइ जाता ना। 1-1 हजार के तोहार लिपस्टिक आवता। आय, यही कहत रही ना? कहियो लिया के दे रहे का? हमहीं तो चाट के खतम करे है ना कि हम लिया के देब, जौने चटवावत ही उही से मांग। आय? कौनो चटवाई थे? अबहीं कैसे बतिया करत रही? उ तो हम ऐसे ही। ऐसे ही? उ तो हम जनते ही। अच्छा, ई बताओ, एम्मा कई नंबर दिखत है? वो तो खतम होइ गया हो। इतना याद होता है कि एकर खतम होइ गया है, लेकिन मारत मारत खतम होइ गया हो, ई ना ख्याल भा हो ना? नंबर एकर खतम होइ गया, उ याद हो, लेकिन कौनो बात ना हो। हम ऐसे मार के नंबर आज तोर बिना नंबर वाला छापब तोहरे पीठी पे। ई बताई देत हई। तै खड़ी हो पहिले, खड़ी हो, तै के बतावत हई आज। विदा। आय? ई चप्पलवा के नंबर फिर छापे बिना खड़ी हो। अच्छा, ई बताओ, ई कुल कांड करब कहिया तक तोर चले? आय? ऐसन कौनो बात ना बुढ़ऊ। ऐसन कौनो बात ना है, ऐसन कौनो बात ना है। मारत मारत चप्पल के नंबर खिया गेल, लेकिन तोर ना खियाता कुछ, तोर तो वैसे के अरे मैया रे। अरे मैया रे। अरे मैया रे, अरे मैया रे चिल्लात हऊ। अगर तोहें इतना ख्याल रहत हमरे इज्जत के, जंगले में मुँह मारे ना आऊ तू। हम्मे तो बताए सा उ करियवा, उहे बताए सा कि तोहार पतोहिया नारे ओरी गई है। नहीं तो भगवती काटो में लिया हो ना, बताए मरवावत है ना मैं बुढ़वा के भेज के। तै चल घरे, उ कवन जात रहे, उहे आ रहा का मिले, हम ओसे मिल के आवत है। चल घरे, अरे मैया, चल घरे, चल, हे रे, हे। अरे भगवती काटू। लेकिन एक सेकंड। करे हे रे। आय? हमरे बुढ़वा से का कहे है? अच्छा मामी, हम तोरे बुढ़वा से कुछो कहे थोड़ी ना, बस खाली हम कहे, वो तोहार बकरिया जौन है बलात्कारी खेते में परल हो। ओ भगवती काटा, हमें बहुत बहुत मारे से, काहे करियवा कहे तो तार पतो जंगले में गए, का जानी कौने बुलाए रही। हम उन्ना इतन कुछो ना कर लेला, उन झूठ बोलत हन, बस खाली हम इतना कहे तोरे पतोही के, हम तो पूछलन तोहार पतो कहाँ, तो हम उन्ना इतना कहे तोहार पतो देखो ई जंगले में रहीला, पता न कौनो साथ चला, हम तो बाद में बताई, तू हमरे बुढ़वा के उल्टा पलटा चढ़ावत है ना। बता दे हमार। हाँ, चला तो है भगवती काटू, तू बताई।